अरे माई हो, बहुत ठंडी होती बा, बहुत जरा जाए का ठंडी होती बाटे, बहुत ठंड मौसम बा। उचिन गाड़ा घामा नाई खुलत बा। एक तो कौनी वार बहिरिया जाए साइड, जवन सर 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 बयार लागत है, करिहैया अरिहैया, पेटवा वेटवा में ठंडी के मारे एकदम पिराए लागत है। अरे मोरी माई रे, बहुत जोर जाड़ होत बा। हाँ, दुइ ठो पतोहिया हमरे हैं, इनकानी चाह पानी बनाई, इनकानी नाई। दइ दिया तीन दो घूंट पी लिए, किंची गरम गरम अंदर में जात, किंची गरम ही आवत भवानी की जाए। खेते तक का गयन का उहे मटर मुरैला ऐसा तो परका आए कुल फुनगी फुनगी कुपटी डारत है उछिंदी गाड़े। आ कौनो खेतवा नाई जाती नियन हन, यही घर ही में रहत ही हरदम। आई भवानी की जाए फूंका पड़े। आ मटर एक बीघा बैठाई दे हैं। आई ऐसा ही फुलाए वाली बे मटर। हराम दे कहती है, एकदम मुरैलवा वही में जाए के फाटी परा थी। उहे फुनगिया फुनगिया छिनगिनाई दिया था, छिनगिनाई दिया था, खोट लिया लिया था, खोट खोट खाई लिया था, करैया का फुनगिया। आ फुलाए वाली मटर रही, आ एक्कौ जनी न जाए, खेते बारी की मुरैला उरैला हड़ाई दिए। आ फुलाए वाली बा, फुलाए जाती, फरी जाती, किंची निमोना उमोना खाए के ताई तैयारी होइ जाती मटर। या पतोहिया, पतोहिया दुल्हनिया, अरे चहिया वहिया बनाए हुआ बच्चा, लावा दो घूंट पी। बहुत जोर ठंडी लाग गई, खेतवा में गए ना, मारी मुरैला, मारी मुरैला, वहीं फाटी परा रहे कुली, छिनगिनाई दिया रही मटरिया का पेड़वा। आई हाँकत हाँकत, दौड़त दौड़त, खदियरत खदियरत, मारे सितिया के गोड़वा में लाग, गोड़वा वोड़वा एकदम हमारा सुन्न होइ गवा बाटे। अरे माई रे, लौटा रे, चहिया वहिया बनाए है कि ना है बहिन? का आई बूढ़ा गोहरावतिया हा? आ देखतिया है अनका, आ अनका ऐसा ना जानी पड़ता बा कि पुरनिया मनई आई के तापत हैं, चाह पानी बनाए हुए त लावे दिए पी दे घूंट। आ निकल के पूछत हैं कि गोहरावतिया हा हमका। अब देखा ही है सहूर अनका। हाँ, गोहरावत तो है ना, चाहवा बनाबा कि नाई बनावना बा चाहवा। आ ये तरह जूनी होई गई, सबके खाना पीना बनी निचान बा। चाहिए नाई बनाई है अबहीं तो ना। अब ऐसा उतर रहा रे। जा भगवान, तोहरे सब हमका मिल गई कुलच्छिन। जा, आ ये तरह टाइम देता हम चाहिए बनाई के पी लियत रहन, खाना बनाई के खाई लियत रहन। वही का निहारी बा, आन के आशा निज उपवासा। आ ये तरह जूनी होई गई, अबहीं चाहिए नाई दी। अब गोहरावत है, काहे है हमसे पूछे गोहरावत यहाँ। अब ये बूढ़न चाहे, हम तो निकरेन की गोहरावत है, बूढ़ा कथुक ताई गोहरावत है। मारी एकदम निकुना उकुना सिकुड़ी लिहिन, मारी गुस्सा के मारा बूढ़न चाहे नहीं के। वही छोटकी का ज्यादा जानत मानत हिन, त काहे नहीं छोटकी के गोहरावतिन चाह पानी लाई के दिए, हाँ, नहीं तो। वका, कहूँ बाजार जाइए, चाट वकरी काहे ले आई है, चाउमीन ले आई है, वकरी काहे, आओ, फुलकी ले आई है, आई, आई, मनाई के नहीं पूछे तीन बूढ़न चाहे नहीं के, अच्छा मांगती है, चाह ना तब हम इनका पूरी दे दिया बूढ़न चाहे का, हाँ, बैठी रही। आ का जानी बूढ़ा छोटकी बनाए हुए तो बनाए हुए, हमरे तो बहुत तेज बुखार रहा, हम तो उठवाई नहीं किया ना भाई के गोहरावत रहू तो हम कहन कि देखी कथुआ का गोहरावत यहाँ है बूढ़ा। बहुत जोर हमरे बुखार धइले रहा, बूढ़ा का करबै करी हम, हिम्मत नहीं कही थी हमारा उठाई का। तो जाती ना देखा बनाए हुए तो चाहिए हमारी ताई ले आवा, पी लिए चाहिए। आई खेते में गयन टहरे न घूमे न हमरे मारे सीट के गोड़ वो हमारा आई ठीक हवा। आयन किंची तब तक आया को जनी बारे रही हूँ। ला जुआ हुआ तब तक बारे से के गोड़ वोड़ से का था ना हाथ हाथ। अब गोहरान की चहलाया होता है कि हमसे पूछत यह का करे गोहरावत यह। ये तो ना मैं तोरे सबके बुद्धि बा कि बूढ़ पुरनिया आई दुआरे तापत यह गोहराइन, अब आई लगाइन तलावा चाह पानी ले जाई दे दिए। है नहीं तो। आई अब्बे मना कहे ओका छोटकी गोहराउबे करिए, चाह पानी बनाए हुए तब लेके आउबे करी। हम बनाए ना है तो का लेके आउबे करी, हाँ, बल्ली रहे, हमरे बुखार वैसे मारे के धरे रहा, मूड़ हमारा एकदम दर्द करत बाटे। ताके के ना मन कहत बा कि आँख हमार पिराती जाते, हैं, नहीं तो। ए छोटकी, छोटकी पतोहिया, अरे चाहवा बनी बा कि नाई बनी बाटे? लिया बूढ़ा, चाह कब्बे ने बनाए रहन, निकरी रहन बहरवा, कहूँ पता ही नाई रही तोहार। चहिया और पकौड़िया बनाए रहन है। लाओ, लाओ, दुल्हनिया लाओ, दुई घूंट चहिया पी। आओ, बहुत जाड़ा लागे। गा दुल्हनिया गई रहे ना खेतवा, वही मटरिया खेतवा। आवा नहीं मुरैलवा, वही केरैया में एकवरिया से एकदम कुली खूंटी लिया रहे। आ तोहरे सब जनी के मना ही नाई कहा कि खेती बारी चली जा, मटरी वटरी में हड़ाया मुरैला उरैला। आ मुरैला ऐसा परका है, वही केराई के फुनगी फुनगी कुपुटी लिया थे सब। ये नका बूढ़ा का हमहीं देखाई परी थी। ये का जनी है उठी ना है, परी है, वहीं वैसे वल्ली है। और हम उठन माजन धोएन बहारन, और चाहियो बनाएन, पकौड़ी बनाएन, और खाना पीना वही ना बनाए है। हाँ, नहीं तो का करी हमहीं ना किया लाई। ये का जनी उठबे नहीं करती वैसे बड़ी हुए, तो कम से कम उठ जा कुछ तो करुआ, बड़ी हुए तो वैसे वल्ली रहे हरदम। हाँ, नहीं तो। ले चाहिए पकड़ा ना पकौड़िया। आज दो चार दिन से हम देखा था तोहरे दुइनो जनी के मुँहा का जनी कैसे बनाए रहा थी। का भवा बा, कवन बाती बाटे? आ, कवन बाती बा बूढ़ा, कवन बाती बाटे? आ, एक जनी वैसे वल्ली रहा थी। आ, हम यही जाड़े में उठ के बर्तन माजी, झाड़ू लगाई, और खाना बनाई। आ, तो क्या हम इनका कहती है खेतवा ना जाती हूँ? कहाँ, कहाँ हम इनका यही अकेले? आए, जिज्जी तो वैसे वल्ली है, मैं तो उठबे ना करती, रोजे के रोजे ऐसे वल्ली रहा थी। एक दिन हुए तो कहे जुकाम बुखार थैले बनाई उठिन, कौनो बात ही नाई ना। आ कहियो तो नाई उठतिन जिज्जी, वैसे वल्ली रहा थी। जब खाना पीना बन जात है, तो उठ के आराम से नहाए धोए के खाए पी के, तो के फिर वल्ली जात ही। तो कहिए कि हमरे बुखार धरे बा, और नहाए के ताई खाए के ताई नहीं बुखार धरे रहत, और काम करे ताई बुखार धरे रहत है। हैं, नहीं तो हमरे तो ठंडी लागत है। अच्छा लावा चाहिए पी लिया, पकौड़िया कौड़िया खाई ली, किंची गर्मी हुए अंदरवा में, और खाना वाना बनाबाए, पतोहिया। नाही, खाना पीना अबहीं हम नाई बनाए हन। आ उठेन हियाँ सोन सब बहारेन, बर्तन माजेन, और पकौड़ी बनाएन, प्याज काटेन, मसाला पीसेन, और चाह बनाएन, पकौड़ी बनाएन। वही खाना वाना नाई बनाए हन। का बनाई? हे पतोहिया, आज बहुत ठंडी होती है, जातिउ आज पूड़ी बनाई लेतिउ आ सब्जी बनाई लेतिउ। और तोहर सबका खाए के मन करे भातो बनाई लेतिउ थर। हम तो भाई भात वात ना खाब, वही सब्जी पूड़ी खाब। और ठंड मौसम बाटे, पूड़ी खाए लायक दिन बाय। ठंडी वंडी रहत है तो पूड़ी उड़ी खाए में अच्छा लागत है, गर्मी वर्मी में ना अच्छा लागत पूड़ी उड़ी। जा पतोहिया, वही सब्जी पूड़ी बनाई लिया, ज्यादा ना बनावा जा। जब वही एक जनी करती ना है कुछ, वल्ली है, जा वही सब्जी पूड़ी बनाई डारा। अब भात तो वनका बहुत नीक लागत है, भात ना बनाइस पतोहिया। हाँ, जैसे वनका मुरही वल्ली रहत ही, वैसे वही सब्जी पूड़ी बनाई ले, चाहे खाई है चाहे ना खाई है, चाहे अघाए चाहे ना, का करे। हाँ, बूढ़ा कहती है तो जाई सब्जी पूड़ी बनाई लेई। अब पुरनिया मनई है, ना बनाई के दिया भाई तो का करिहैं बेचारा, सरपिहैं हमहिन का। अब बड़ी जनी है, वही तो वैसे कुछ ना करौतिन धरौतिन, या नहीं तो हमार मन कहत अलगे होइ जाई इनसे, बासी वल्ली रहे हैं, वल्ली वल्ली खाए अपन। हाँ, नहीं तो बूढ़ा का अपने में कइ लिया और वही अकेले रहती नहीं अपन जाए के, बूढ़ा कह दिया भाई कि अलगे कइ दिया, या कुछ करिए धरिए ना, नहीं तो। एक दिन खातिर बनी जात्या सोनार मोर बलमुआ, सोनार मोर बलमुआ, सोनार मोर बलमुआ। एक दिन खातिर बनी जात्या सोनार मोर बलमुआ। हे देखा, सब्जिया तो तैयारी होइ गई। लावा, चढ़ाई दी कराही और पूड़ी छानी लेई हाली हाली। और बुढ़न चौ का लइ जाई दइ देई खाए। पूड़ी खवाती है बुढ़न चौ। नहीं तो एक जनी जेठानी है हमरे, वही कुछ करही नहीं, ठंडी में उठती नहीं, वैसे वल्ली रही है। नहीं तो हमहिन बर्तन माजी, हमहिन मुहार दुआर बहारी, खाना बनाई, चाह पानी बनाई। और तब के सरियो वरियो के लगे ना जातिन कि भैंसी एक ठी बाटे, गोबर वोबर पाथी वाथी आवे, पानी वानी पियाई दिए, खाना बनाई और बर्तन माजी, झाड़ू लगाई, तब के सरिया के जाई, गोबरा ओबरा लइके जाई पाथी। हाँ, जैसे हमरे नाई ठंडी लागत या नहीं के ठंडी लागत है। हाँ, नहीं तो। सास खातिर हरवा लौटे ननदियो क टिकवा, सास खातिर हरवा लौटे ननदियो क टिकवा, हमरे खातिर झुलनी लहरेदार मोर बलमुआ, हमरे खातिर झुलनी लहरेदार मोर बलमुआ। एक दिन खातिर बनी जात्या सोनार मोर बलमुआ, सोनार मोर बलमुआ, सोनार मोर बलमुआ। एक दिन खातिर बनी जात्या सोनार मोर बलमुआ। सास खातिर कड़वा लौटे ननदी का झुमका, ननदी का झुमका, हमरे खातिर पायल झनकार मोर बलमुआ, हमरे खातिर पायल झनकार मोर बलमुआ। एक दिन खातिर बनी जात्या सोनार मोर बलमुआ। एतना सब्जी बनाइ लिहे हन, एतना पूड़ी बनाइ लिहे हन, अब ना बनाउब, बनाउब। जात हन बूढ़ा के लइ जाब दयाउब, और हम खाइ लेबै। और यही ढाँकि लेबै, हमारे जेठान जब मन के आपन लड़का बच्चा लइके अइहैं, खइहैं पीहैं। हाँ, नहीं तो जब कुछ करती ना आए हैं, का जनी के जाए हुआँ, दौड़ दौड़ उनका खाए के बलावे। जब मन के अइहैं खइहैं, ना मन के ना खइहैं, हाँ, नहीं तो। हाँ, तो जेठानी हमारे जवन चाल चलन चलत यहाँ है ना, हमें लागत है कि अब जेठान जी आपन होशियार होइ गए हैं, जेठ कमात हैं दियस परदियस, और रुपया पैसा होइ गवा बाटे, वही के मारे हरदम वैसे बीमारी रहत ही, काम वाम नाई करावती। एक तो एतना ठंडी होती बाटे, दूसरे ना घरे करावे ना सरिये के लगे जाए, भैंसिन वैसिन के लगे कि काम बूता वहीं कइ लिहे, घरे नाई करतीन तब। हाँ, नहीं तो। ले जाई बूढ़ा करिए खाए, बेचारो तापतिया, जाए खाए वाए के वाला नहीं। पुरनिया मनई है, ठंडी बहुत तेज होती है, पुरनिया उरनिया का सबका ही घटी नहीं बा ठंडी में। हाँ, नहीं। आ जवन कहा थी बूढ़ा बनाई के खवाई दिए थी, वही के मारा हमसे कहा थी। आ जेठानी हमारे हैं में कहियो बनाउबे नहीं करती तो का हमसे कहबे करे बूढ़ा। हाँ, नहीं तो पुरनिया मनई हुए जवन जवन कहे बना बना खियाई दिए हुए। हाँ, नहीं तो। लिया सासू अम्मा लिया, खाए वाए लिया और ताप लिया, जा वल्ला, ठंडी बहुत तेज है ये बात है। है ना, ये एक लगा खाई लिया, और ओकरे बाद तापी वापी के जाए के वल्ली जा। हाँ जाने सासू अम्मा, का जानी काहे का जेठान एकदम उठती ना यही साइड, जब से ज्यादा ठंडी हुए लाग। अपन के दहरा ले हरदम वल्ली रहा थी, हरदम वल्ली रहा थी। आओ जानी सासू अम्मा, अरे हम यहाँ झाड़ू पोछा कइ लियाई थी, बर्तन माज लियाई थी, खाना बनाइ लियाई थी, सबका दइ दियाई थी, खियाइ पियाइ दियाई थी। तब उनका तो चाहिए देर के उठे जाए, हुआँ सरिया के लगे चली जाए, कम से कम गोबर वोबर तो पाथी आवे। हाँ दुल्हनिया, चाहिए तो है वका, लेकिन तो ई का जानी काहे ना उठती, का जानी काहे कहत हमरे बुखार धरे बा, बुखार धरे बा। अरे बुखार जिंदगी में धरे रहा था केहू के, 2-4 दिन बुखार धरा छोड़ दिया था। तो जाने पतोहिया, हमका लागत है कि पैसा कमाई कमाई हमार बेटौना दई दिहिस, और पैसा धई ले बा ढेर कुल्ले। अब वही के मारा ई अब एकरे मन से बाटे कि अलगे होइ जाई। यही हुए एकरे मन से, तबे काम बूत करे नाई उठती बाटे। अच्छा बच्चा लावा खाई लिए, जा तुम खाए वाई के वल्ला। आओ, गोहराई ना वका, हरामजादी का। जब कुछ करे ना उठती, गोहराई ना, जा ढाँक तू अब के, अपना खाए के जा वल्ली जा। हम पहिले ना कहत रहे ना, जो हम ना बलाउब बलाउब, खाए वाए के वल्ली जाबे, वही ढाँकी तू अब दिया बापन गेद गेदारा लइके जब मन कहे तब खाई है। हाँ, नहीं तब ये तरह का ठंडी हुआ, हमारे तो ठंडी लागत है। अरे ठंडी मनी मजा ना धोना नाई करतीन, खाना पीना नाई बनौतीन, कम से कम चली उठे चली जाए, हुआँ सरिया के लगे गोबर पाथी दिए, भैंसी के पानी पियाई दिए। उहै अतना जान लिया बहुत होइ जाए, लेकिन ये उठबइ नाहीं करतिन मारे मुराही के मारा। एकदम मुराही, एतना मुराही करे लागिन हमार जेठान जी कि हम काउ बताई। अब हमसे देखी नाहीं जात बाटे। एतरा मेहनत से बनाए हैं, चलत हई बढ़िया अघाई के खाई लियब दाबी के। हाँ, चलत हई वल्लभ। हाँ, वल्लभइ का करी? है, जवन तब मोटका बढ़े वाला बा, ओका त हमार जेठान जी लइ लेहे हैं। आ हमका उहे पातर के मिल गवा बढ़े वाला। आ ये दिन भर काम करी, आ तब के रात भर हुर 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 जड़ाई। दैले बाई जंजरिया मोरा खोलब कौने कार से, खोलब कौने कार से, खोलब कौने कार से। दैले बाई जंजरिया मोरा खोलब कौने कार से। जियवना न जियावै जवै कौने कार से। दैले बाई जंजरिया मोरा खोलब कौने कार से। दैले बाई जंजरिया मोरा खोलब कौने कार से। गेड़ुआ न घूटै घुटौबै कौनो कार से। दैले बाई जंजरिया मोरा खोलब कौने कार से। दैले बाई जंजरिया मोरा खोलब कौने कार से। बीरवा न कूचै कुचौबै कौनो कार से। दैले बाई जंजरिया मोरा खोलब कौने कार से। दैले बाई जंजरिया मोरा खोलब कौने कार से। अरे मोरी माई रे माई, केतना बढ़िया सब्जी बनी बा, बहुत मस्त सब्जी बा भाई। जैसे ठंडिया बा बहुत तेज मा, वैसे हमार सब्जिया बहुत तेज मा बन गई बाटे। बहुत बढ़िया सब्जी बनी बा। तब्बे तो सासू अम्मा कहती रहिनी कि सब्जी और पूड़ी बनाई लिया, ठंडा मौसम बाटे, ठंडी मा सब्जी और पूड़ी नीक लागत है। फुरै बहुत बढ़िया लागत बाटे, गरमै पूड़ियो बा, गरमै सब्जियो बा, और ठंडिया मा गरमै एकदम खाई लिया ठंडा के मजा आ जाए। नम, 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 नम। बहुत बढ़िया चटकार सब्जी बनी बा भाई, मस्त सब्जी बन गई बा आज। आज तो जेकरे भूख ही न लाग होए, उहो खाई ले। हाँ, तो जे वीडियो देखत है, या भैया, ओ भौजी, आ बड़की जीजी, चली आवा जा तू, तोहरे सब जनी खाई ले तू, बहुत मस्त सब्जी बनी बा। चला आवा जा भाई, यही ठंडी मनी तोहरे सब गरम गरम सब्जी पूड़ी खाई खाई चला जा जा। आ जा जा, आ जा सब जने। ताका ना टुकुर टुकुर आवा। हाँ, तो इतना बढ़िया मस्त सब्जी पूड़ी बनाए हैं। हाँ, तो भैया, भाभी, बड़की जिज्जी, और बच्ची छोटकी, जे खाए हमार आ सब्जी पूड़ी, उहो पछताए, और जे ना आए पाए खाए, उहो पछताए कि गवा हुई खाए आए हुई चार पूड़ी, तो मजा आ जाती। दखिनहा बनाए हैं बढ़िया चटकार के सब्जी और पूड़ी। हाँ, तो चला आवत जा, जेका जेका खाए के हुए भाई। हम का हुआ केहू के नाव लेके नहीं कहा था कि तू आवा, तू आवा। जेहिन का खाए के मन कहा हुए सब्जी पूड़ी, तेहिन चला आवा। आ कम परे तो एकरी तोहरे सब चिंता ना करया। तुरंत ही कराही तेल वही बा, तुरंत छानी छानी हम दिए लागब गरमाई गरम। हाँ, तो फिर चला आवत जा भाई, खाए खोए जेका। खाए का तो खाए लेहन बढ़िया दाबी के, आ वल्ले का लेकिन बढ़िया मिलबे न करे। काहे से बढ़िया हलुक बाटे। त दिन भर काम करी, राती भर हुर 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 करी, ओहे पतरका बढ़ाई के मिलत है हमका। ओका बूढ़े के देखाई नाहीं परत कि काम करी थी, ओढ़ना बिस्तरा नाहीं सही ढंग से मिलत हमका। ओका त जेठान जी लइ ले हैं अपन गिर के दहरा लेके वल्ली जाथिन, ओढ़ी के बढ़िया कुरकुरे सुआवाथिन, आ दिन भर वल्ली रहथिन। आ खाना बनत है, उठ के खाई लेइहैं, अपन के दहरा खियाई देइहैं, आ बढ़िया साट के वल्ली जइहैं जाए के। हाँ, त खाई पी लिहन आराम से। आ बड़ी जनी के आज गोहराउब ना। आ अपन जमन कहे इहाँ खइहैं, नाहीं त बिलारी खाई लिए, चाहे कुकुर खाई लिए। हम का करी? हाँ, नाहीं त। चाहे खाए, चाहे ना खाए, अपन गिर के दहरा लेके ऐसे वल्ली रहे, चाहे मन कहे उठ के खाए। हाँ, नाहीं त। खाए वाली हम सब्जी और पूड़ी आज बनाए रहन। हाँ, त बूढ़ा कहिन कि सब्जी और पूड़ी बनाए डाला, ठंडा मौसम बा। आ सब्जी पूड़ी बनाए ना, बूढ़ा खाइन, हमहू खाइन, और वही धरा बाटे, अपन जेठान जी के जमन कहे, अपन खइहैं, अपन गिर के दहरा खवइहैं, पियइहैं। हाँ, नाहीं तो। एक तो एतरा जुअर ठंडी बाटे, आ जवन मोट मोट ओढ़ना बाटे, कुल हमार जेठान जी लइ लिहे हैं। अपना बढ़िया अपने गेदहरन का ओढ़ाई हैं। और हम इहे धोती वाला कथरी सी लिहे हैं, उ तो कहा कथरी सी लिहे हैं धोती के, तो ओढ़ाई के पाई थी ना, ठंडी में वैसे हुर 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 करी थी। अब इहे जरे जाए का धोती के कथरी बनाए हैं, दमदावे नहीं करत, वैसे जड़ावा करी थी, रतिया भर दमदाई थी ना। अब बुढ़ंचा वैसे है, वनहु का नाई देखाई परत कि कुली ओढ़न उहे बड़कनी पतोहिया हमारा धरे बाटे, छोटकी नाई ओढ़े के पावत। अउ न खाना बनावे उठी है, न बर्तन माजे उठी है, अउ न भैंसी के लगे गई है, गोबर ओबर पाथी दिए, कोयर काटी दिए, कुछ न करी है। अउ उहे मोटका मोटका ओढ़ना लइ लिहे हैं, अपने गेदहर के ओढ़ई है, अपना बढ़िया तान के सोई है, अउ उठ के खाए लई है, अपने गेदहर खियाए लई है, अउ तब के जाए के वल्ली के सोई है तान के घर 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 घर। हाँ, ये धोती कथरी बनाए है, आ जरा जाए के ई वैसे पाला भई रहत है, एक दिन मा धोती वोती वाला कथरी वैसे जड़ावा करी थी राती भर, दिन भर काम करी और राती भर हुर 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 करी। हाँ, तो ये बनाऊ ना, बर्दाश्त करब, कहाँ ले बर्दाश्त ही करी, भवानी की जाए फूंका परे। अब हमहू लड़ी परब जेठान जी से, का ओनही के हिस्सा नाहीं ना, हमरा हिस्सा बा, हाँ, नहीं तो। अरे मोरी मैया रे, बहुत ठंडी आज होती बा। ई तो जरा जाए का दम दाता ही नाहीं ना, जैसे एकदम हमारा भवा बा कथरिया हमार। ओ, अरे राम रे, बहुत जाड़ा लागत बा। अरे राम रे राम, एक तो दिन भर काम करे है, गोड़ हाथ वैसे जड़ाई गवा रहा। कहाँ चल बरा रतिया भर सोउब, किंची दम दाब, आई बिछाई नहीं है दम दाता बाटे, देखता, ठंडा ठंडा बा, गोड़ वाला दम दाता नहीं। अरे राम हो, बहुत जाड़ होत बा, बहुत ठंडा मौसम बाटे। अरे मोरी माई रे माई, बहुत जाड़ होत बा, अब का करी, जड़ाती है। अरे मोरी माई रे माई, का हम सोउबई करी, जरा जाएगा। ई हमार कथरिया एकदम पाला भई बा, हमारा भई बाटे। अरे मोरी माई रे माई, गोड़वा गोड़वा तो दम दाता ही नाहीं ना, अरे राम रे राम, अरे राम रे राम, बहुत ठंडी बा आज, आज बहुत ही ठंडी होती बा, अरे माई रे। आ दिन भई काम करी, आ तब के चली रात भई यही में हुर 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 कांपी। आ जेठान जी है, दुई ओढ़ना बा बढ़िया, अब का दुइनो ले ले है, अपना ओढ़े रही है, अपने गदहरा को ओढ़ाए रही है। आ काम बूत करे टाइम नहीं कहती, लावा उठी के काम कराई ले, हाली हाली काम हो जाए, ये छोटकी अकेले लेकर आत है। हाँ, नहीं तो। चलो, जब ये ना कहीं चालबाजी बे, हमहूँ अब लड़ी पारब इनसे, हाँ। का हमारा हिस्सा हंसिया नाय बा, हम दिन भई काम करी, तब के रात में गुरगुर गुरगुर कांपी, कुली ओढ़ना बिछाई नहीं, नहीं ले रहा है। एका बुढ़न चौक नाय देखाई परत, कमावे देखात है कि छोटकी कैले हाली हाली, नाय करती है तो रहाई देवन का। हाँ, तो चलो, आज हमहूँ न करब, बिहान तो हुए दिया भिनसार। मम्मी रे, भूख लागी बा, हमरे भूख लाग गई बा। आज चाची खाना ना बनावती है मम्मी, बनावती नहीं है चाची खाए का। बनत ना खाना आज। भुखाई गई बिट्टी, भुखाई गई हो। अरे मोरी माई रे माई, हमार बिट्टी भुखाई गई बाटे। देखा ता, का जानी छोटकी आज खाना नाई बनाई भई बा, वही गोहरावती नाई ना। छोटका खाना बनाई हुआ, छोटका खाना बनी गवा। अब बोलती हूँ ना, यहाँ छोटकी, का जानी बनावती नाई ना। चलो देखी तो, चलो के जान बनाए हुए, खाए वाए ले हुए, ना बनाए हुए, गुस्सा के मारा। मम्मी, हे मम्मी, जा खनवा लाया मम्मी, खाई लेई, बनाए हुई है चाची खनवा, जा लाया मम्मी, हमरे भूख लाग गई बाटे, एतना कब से वल्ला गवा बाटे, खाना एको दाई दिहियो ना मम्मी। ना जानी कवन मेर खाना बनावत बिया छोटकी, आज खाइन का नाई बलावत बाटे। चला अब चार बातें कर यही थी, हाँ, एतना धुन होई गई, डरा हमार भूखान है, अब ही खाना नाई बनाई नहीं। घुघुट्टा है। अरे मोरी माई रे माई, आवा लीला देखा, हमरे छोटकी त लीला अपरंपार बाय भगवान। देखा ता खाना बनाई ली, अब खाए वाए के अपना चली गए वाला, यक्का आखर जब कहा गोहराए हुए कि आवा जीजी खाई लिया। अब देखा हम यही ठंडी में ठंडी के मारा अपन गेट के धारा लेके वाली हन कि हमरे के धारा ठंडी न लागी जाए। अब देखा ये छोटकी के बनाए के और खाए के फरहार हो गई बाटी, यक्का आखर नहीं गोहराइन की खाना बनवाए के खाई लिया, अपन के धारा खिया दिया। ऐसे रहा राम जका जीजी रोजे गोहरावत रही, रोजे छोटकी गोहरावत रही घुघुट्टा ही। अब आज देखा ता बनाए के और खाए के चली गई वल्ली गई। अब खाना पीना यही ठंडा तो भैया का गोहराए नहीं पाएंगी, खाना तैयार हो गया। और आ खाई लिए के धारा उनका खवाई दिया। हाँ, नहीं तो। अरे मान लिया छोटकी नाई गोहराई तो नाई गोहराई। बूढ़न तक तो गोहरावे के हा कि खाना बन गया बा, अपने के धारा उनका खियाई दिया, अपनो खाई ले। अब देखा ये दोनों जनी के सासू पतोह के, हमरे छोटकी के, हमरे बुढ़न के देख लिया दसा। आ खाना पीना यही अंगना में धई के है, यहाँ यही सीटी में ठंडा तो बात है। आ उ तो कहा कि बिलहरवा ना आया, नहीं तो कोई खाए के बैठ गवा हुआ। हमार के धारा वैसे रह जाते सुखाए। हाँ, नहीं तो। एगो गुट्टा में देखा मुराही, बनाई लीन, आ तब के खाई लीन, आ तब के जाके वल्ली गई पसार के। या काखन नहीं गोहराइन की खाना बन गवा बा, आके खाई लिया, अपने के धारा खिया दिया। हाँ, नहीं तो। का भाई रे, पतैया सबके सौता पर आवत हन, का वा कचर कचर करे है, ई का भाई? अब है कि का दिया बोलन तो का भाई, का भाई, कुआ कुआ करे है सब जने? आ सब जने दोनों जने खाई लियो बनाई के खाना, आ या काखा गोहराई नहीं पाए बुढ़न चौ नहीं के, आ छोटकी मान लिया नहीं गोहराई तो नहीं गोहराई, बुढ़न चौ नहीं के तू है तो गोहराई के रहा कि उठ के अपन के धारन का खिया पिया के अपनो खाई ले। आ ये अंगना में खाना धई के चली गई बा, देखत के बुढ़न चौ। आ अब बिलरवा आई हुआ तो खाना कुल खाई लिया कि ये छोड़ दिया खाना। करिया बड़की पतैया, अतै अब हरदम के धरन के लइके वल्ली नहीं रहा थी, तो जब तक कुछ करबे नहीं करती तो उहे का करे बेचारी, हाँ नहीं तो। आ खाना बनावे, बर्तन मांजे, पोछा झाड़ू लगावे, आ तो के सरिया के लगे नहीं कहतू कि लावा दियर के उठी, अपन गेट के धारा बलाई लिए जाई, तत्ता बारी दिए, वहीं के धारे तापे खिया लाई, आ गोबर ओबर पाथी लिए, कोयर वोयर काटी दिए। आ तुहे नहीं चाहिए बड़का, तू का नहीं चाहिए कि कोयर पाथी कटाई ली, कम से कम बर्तन नहीं मांजत है, खाना नहीं बनावत है, तो कोयर काटी लिए, गोबर पाथी लिए, एका तो करही का चाहिए। वह छोटकी कितना काम कई जा रहे। अच्छा, त ई बात बाटे बुढ़न चा, तब है त कही कि कब से लखत है कि आज खाना ही नाई बनत बा, काहे नाई बलावत जा छोटकी खाए का? आज खाना ही नाई बनत बा, वही बनी नाई हुआ त बा, कौन व्यंजन बनत बाटे? अच्छा, त हम नाई जानी पाएन कि ई है मामिला बा तोहरे दुइनो जनी के। बनाए बनाए खाए खाए वाली गई आराम से, एक आखन नाई गोहरायु। हाँ, नहीं तो। अब का करी, जब हमरे गेदहरा है, तो का करी, बुढ़न चौ नहीं के लइके गेदहरा वाली ना रही, अब ठंडी लागी जाए, बुखार धइले, आउ जकड़न हो जाए गेदहरन के हमरे, तो का करबे बुढ़न चौ नहीं के, सुई दवाई ना कराबू, तब तो कहबू हमरे पैसा वही ना, खत्म हो गवा, पैसा वही ना, तो का करी, लइके ना वाली रही, के गेदहरा, हाँ, नहीं तो फेंक दिए। करिया बड़की, एत्ता एत्ता तोर गेदहरा यहाँ खड़े खड़े चलत यहाँ, स्कूले जाए लायक भवा यहाँ, तो तै गेदहरा सियावती है, ये वहीं लइके ठंडिया में। त के बने बने खवावे, जब तू एत्ता एत्ता गेदहरा लइके परी रहबू दिन भर राती भर, त तो क्या बनाई बनाई खवावे? हाँ, नहीं तो। आ दोनों जनी पटीदारी हुआ, तो दोनों जनी अपन करा, हम पुरनिया में नैहर का करी, ठंडिया में हम जाई टहल करे? हम टहल फहल ना करे जाब, जानी कि नाहीं, जुल्फा हवे के। आ छोटकी तो बाटे, बर्तन माजे, खाना बनावे, आ तोके जाब कोयरो काटी दिया था, गोबरा पाथी आवा था। आ तू अपन गेदहरा लेके वाली रहा, तू एत्ते तक गेदहरा है, बतावा, छोट छोट गेदहरा रहा, देखी तो, देखत यहाँ। अरे घिरा उरा उकवारी के मेहरारू, सबके यही ठंडी में गेदहरा भा है, लेकिन सब मेहरारू खाना पीना बनावत ही। आ तोहार एत्ते एत्ते गेदहरा दुइनो है, स्कूले जाए लायक होई गवा बेटवा, अब बिटियो खियाला था, दौरा था चारी बार, खाना पीना खात है, तो तू कुछ काम नहीं करती, ठंडी में अपन गेदहरा लेके वाली रहा थी। आउ काम बूता करे के कहे, जवन ओढ़ना बिछैना बा, मोट मोट, ओका त कुल बड़का तू ही लइ लेहे हा। अपना बढ़ात हुआ आराम से अपने गेदहरा के बढ़ावा थिउ। आउ छोटकी दुनिया ना काम कराई दिन भाई, आउ उहे धोती के कथरी बनाए बाटे, आउ उहे एतनी ठंडी हुआ था, उहे बढ़ा था, आउ दम दाती नाई, राती भई कहरा करा था, दिन भई टहल करे, राती भई हुर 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 करा था। तब उड़न चाची हमइन का करी, हुर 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 करा था तो। तो हम ना बढ़ाई अपने गेदहरन का, हम ना बढ़ी का जाना। हाँ, नहीं तो, वनही का दइ दिए ले जाए के वनही बढ़ाई। वही तो अखिया नहीं बढ़ाई का। आओ, कहीं ना तो एक ठे और खरीद दे तू बूढ़ा। दुइये ठे तुम्हें खरीदे के रहा है। तो एक ठे और गेदहरा वाली लिए थे, तू हम वाली ले आई थी। तो कहाँ करी हम, कहाँ से दिए? अच्छा, ठीक है, ये तो हम जड़ावे। हाँ, नहीं तो। अभी और जी कमा थे तो वो परदेस मा। कहीं ना एक ठे और खरीद दे तू छोटकी ताई, वो है आराम से नहीं। जब नहीं खरीदे तू तो हम का करी? हाँ, नहीं तो। तो हम अपने गेदहरा को ली थी, हम वाली ले आई थी। का करी हम ही? बुढ़न चौनही के। तो अपने लाला मटका दे दिया। छोटकी को बढ़ा करे। काम करा थे तो। तो मान लिया, उ बनाई लेबा, खाई लेबा, खाना धरा बा, तू अपने गेदहरा खियाई पियाई दिया, लेके जावला ठंडिया में का हियाँ, रतिया में हंगामा मचाई हो, अकेला हंगामा मचाई दे यहाँ। हाँ, इतना कुछ करे का ना धरे का, बना बना खाती हैं, अब हम आए के नहीं हियाँ हंगामा मचाई हैं रतिया में, सबके सोवत हैं, हमरे हंगामा मचाई हैं। हाँ, नहीं, ड्रामा मचाई दे बे अकेला, जवन पतोह मिल गई बे, हमका राम के कहती हैं, हमार तो जीव कचाई के बा, जीव कचाई के बा, हाँ, नहीं तो जुल्फा ही, ना काम करे, ना बूत करे, गेदहरा लेके सियावत हैं, एत्ते गेदहरा बाटे, वका लेके वाली रही हैं हरदम। चला खा ले बच्ची, खा ले, खा ले भैया, खा ले, चला वल्ला सब जने। खा लिया, हम खा लिया, चला सब जने वल्ला जाए। अब यहाँ सब ये रहुआ तो वही लागे, दखिना का बताई जान खाना बनाए के, खाई के चली गई, वल्ली गई, बनाई ना एक आखर। हाँ, नहीं तो। बनाए के खाए के दोनों जनी वल्ली गई, गोहराई ना, खाना ही ठंडाई गवा है, यहाँ परे परे। वो तो कहा बिलारवा ना आया, ना झपट के लेके चला जात। ये का हमार गेदहरा ना पाउते खाई का, अना हम ही पाई थी खाई का, वैसे रह जाए थी, सुखा तीनों जने। कैसे, कैसे यही धई के खाना चली गई, नाई गोहराइन, काहे नाई गोहराइन खाई ताई हमका? अकेले खाई के चली गई। ये तो कहियो नाई करत रही छोटका। रोजे तो गोहरावत रही जीजी आवा, गेदहरन का लेके खवाई दिया, खाई लिया। लेकिन आज ये काखर नाई कही, ये काखर झूठा ही नाई कही। ना लिया हमें नाई गोहराइन तो नाई गोहराइन, कम से कम गेदहरन का गोहराई ले होती कि चला आओ भैया, चलिए बच्ची खा ले दोनों मिला। नम, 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 नम। हे मम्मी, हे मम्मी, बहुत बढ़िया सब्जी बना बा, बहुत बढ़िया बा सब्जिया, मम्मी। नम, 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 नम। तबे तो घुघुट्टा ही खाए के, दाबी के खाए के वल्ली में के, तबे तो गोहराउबे नाई की। बहुत बढ़िया सब्जी लेकिन बनाए बे आज छोटकी घुघुट्टा ही। मस्त सब्जी बनाए रही, तबे दोनों जनी खाए खाए सोई नहीं कहीं नाई गोहराई। जइहा आवे बिलारवा खाई लिए, इनके सब खाए के ना पावे। हाँ, नहीं तो। नम, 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 नम। हे मम्मी, पुड़िया केतना बढ़िया बाटे। बहुत सुंदर पूड़ी बा, एकदम मुलायम मुलायम पूड़ी आज बना बाटे। चाची केतना बढ़िया पूड़ी बनाया है मम्मी। अच्छा खाई लिया सब जने चुपाई मार के, बहुत अपने चाची के बहुत बड़ाई ना करा, कौनो नीक काम ना करे है, हाँ, नहीं तो बनाई लीन तो के खाई लीन तो के गई वल्ली गई। अब बतावे ना कि खाए के बनाई ना तो जने का चाची चाची मार रटे हैं दोनों जने। चाची फाची बनाए हुई है, का करे बढ़िया बनाई लीन तबे तो गुलियस के गई सोई गई। चला, चला, सब जने को बढ़ाई दी, वल्ली जा। चला, वल्ली जावा जाए। जाड़ा बहुत तेज हुआ था, बहुत ठंडी हुआ थी बाटे। एक तो आज जरा जाए, कई दिन से बदरी भई जा, घमावे नाई खुलत। चला, चला, सोई जावा जाए, चला। चला, वल्ला जाए, खाई लिया गवा। चला, वल्ली जा, सब जने बढ़ाई दी। त हम वल्ली। मम्मी, टीवी बंद कर दे। औंघाई लागत बा, टीवी उवी अब ना देखबा हमरे सब। हाँ, हाँ, सोई जा, जा, सोई जा, टीवी ना देखबा त। चला गया भाई, हम जब सोए लागब त बंद कर दिया टीवी। एक तो हमरे औंघाई नाई लागत बा आज। छोटका हमरे जैसे करे हई, बनाई के खाई के वाली गई, गोहराई नाई एक आखर। हमरे औंघाई नाई लागत बाटे, हाँ, नहीं तो। मम्मी, हे मम्मी, चलो सबियार होइगा, चाची चाय बनाई हुई, चलो चाय पिया जाए। मम्मी। अरे बच्ची, अबे वाली रहा, ठंडी बहुत तेज होती बा। अबे उठा जाए, अबे चला जाए, चाय पानी करा जाए। अरे मोरी माई रे माई, तो सबियारा होई गवा। तबै तो कही काहे ना औंघाई लागत बा हमरे। उठै के टेम होई गवा, वही के मारा औंघाई नाई लागत बा। आई नाई लागत बा, औंघाई तो नाई लागत बा। लेकिन आज हमहू ना उठाबा, हाँ, नहीं तो। रोज यही ठंडी में उठी, माजी, और सैती, खाना बनाई, चाह पानी बनाई, तब बड़ी जनी उठ के अइहैं अपन गियर के दहरा लइके। त लावा चइहा दिया छोटका, लावा खानवा दिया छोटका, वही लगाए रहिहैं। आ ओढ़ना ओढ़ना जवन नवा नवा आए बा, भराई के रजाई कुल उठाए लइ गई। ई नाई कहिन कि छोटकी ताई रहे दी, इहा ओढ़े ठंडी बहुत तेज होती बा। ओका त कुल उठाए लइ गई बड़ी जनी। हैं, नहीं त हमहू उठब ना आज, ऐसे वल्ली रहबै। अब वही अंगना में वैसे बर्तन कुर्तन परा रहे। अब जब खाए के जून हुए उठ के अइहैं बड़ी जनी, जब अंगना में बोले लगी तो हमहू उठ के जाबे, नहीं तो हमहू ना उठबे, नहीं तो। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, अब दसा देखा, आ यतरा जूनी होई गई, यक्का मिला उठी ना यहाँ अबहीं। का रे बड़की, ए बड़की, अरे आज खाना पीना ना बने रे। अरे मोरे राम रे राम, हे देखा त कपारे पर दिन आई गवा बाटे, आ हमरे अबहीं यक्का जनी सोइन के नाई उठी है भगवान। ई बड़की तो वैसे नाई उठत रही जुल्फाही, अपन गेद गेदहरा लइके वैसे परी रहत रही। लेकिन ई छोटकी दुलहिनिया हमार रोजे उठत रही, ही माजत धोवत रही, चाह पानी बनाइ लियत रही। आज उहौ नाई उठी बे हमारी जान। छोटकी, ए छोटकी दुलहिनिया, वही गोहरावा करे बूढ़न चौहान, नहीं तो आज हमहू ना बोलब, वैसे गोहरावा करे बूढ़ा। हाँ बा देखा हमरे घर कई दसा बिगड़े वाला। इहे आ जवन कहत है मनई, झूठ ना कहा, सही नहीं कहत हिन सब। अब बनावेन तो तोहरन सब जानत होबा, घर घिस्ती बनावे मा, घर दुआर, खेत बारी, केतना टाइम लागी जात है, केतना मनई परेशान होई जात। हे का कैली हमार खेतवा मा कहिए ही न बिगड़े पावे, तैयार होई जाए, खूब ढेर के होई जाए, घर बनाई लिए और घर होई जाए, बढ़िया रहे के ठिकाना होई जाए सबका, केहू का कौनो परेशानी न हुए। राम धकात हैं चाची और भाभी और जिज्जी, मनई छटपटाए छटपटाए कुली आपन घर घिस्ती बनावत है। लेकिन इहाँ आ कहूँ कहूँ जान लिया, बढ़िया घर के लड़की आई गई घर मा, तब तो जान लिया संभाल लई गई, संभाल लिहिन, बनते जाए तब। आज कहूँ बेकार घर के आई गई मेहरारू घर मा, तो जान लिया सब भंटा ढार भा, भंटा ढार भा, जान लिया अब बिगड़े वाला दशा होइगा, कभौ न बने उ। बनावे में तो बहुत देर लागत, लेकिन बिगाड़े में ऐसे आई जात है समय ना कि अपने आप फटाफट फटाफट बिगड़त चला जात है एकदम। अब दुई जनी हमरे पतोह आवत हैं, देखा था, अब लगता बढ़िया खाना पीना बनावत रही, अब हमें लागत है ना, अब झगड़ा करासी हो गई। देखा था, एतना जूनी होई गई, कपारे पर दिन आइगा, सबके खाना पीना बनत बा, हमरे अबहीं बर्तन है, ऐसे अंगना में छिछियाए हैं नलका पे धई के बटुअर के। ना बड़की उठी बा, ना छोटकी उठी बा, एक्का उठबै ना किहिन। का करे छोटकी बेचारी, अरे रोजे तो उठे, माजे, धोवे, चाह पानी बनावे, फिन जाए गोबर पाथे, फिन कोइरौ काटे, आ ना उठी तो का करी वहिन का। हाँ, जाई देखी बड़की का करत बिया। यही तो वैसे परी रहत हिन गदहिया से। इनका तो एकदम नाहीं समझ में आवत। ये नाहीं कि छोट छोट गदहरा हैं का करे, नाहीं तो रुआवत है गदहरा, खियावे लायक हैं, पढ़ाई जाए लायक हैं, तबो पढ़ाई को नाहीं पठावत, लइके वैसे वल्ली रहत है हरदम। का रे बड़की दुलहिनिया, तनिका एकदम नाहीं जानी परत कि कम से कम उठी जा, मजना धोना कराई लिया, बर्तन कुर्तन न माजी जाए, खाना पीना आज न बने रे। का रे बड़की, का रे पतोहिया, ऐसे सोवा करबा रे, आज खाना पीना न बने, बर्तन वही अंगना में कुल वैसे धरा बा, छिछियान बा। अब का करी बूढ़ा, छिछियान बा बर्तन बताओ। अब का करती बे छोटकी, माजत धोती नहीं है? काहे ना माजत धोती, खाना पीना बनावे? अरे रोजे तो वही छोटकी ने बनावत है, माजत धोवत है। आ तू तो वल्ली रहती हरदम, नहीं कहती कि दावा गेर के दारा खियाले लायक है, काम करवाई लिए, ना सब्जी के लगे जाना घर इनके कुछ करावा। तो अपन उहा आजु नहीं उठी बे, का जानी बुखार बाई के जुकाम बाई का हुआ बा, उठी नहीं ना। अब बर्तन वही कुल अंगना में छिछियान बा, उठ के जा बर्तन वर्तन का माज लिया, बनाई बनाई लिया। कम से कम नहीं रोजे बनावतू तो नहीं उठी बैठे, वो परेशानी हुए के जानो के मारा ना उठी हुए, ठंडी में काम करा था। अब ओढ़ना जानो भरायन रजाई नौकी नौकी उठाई लाई तू। अब धोती कथरी उ से बैठे हुए वाला था कि नहीं, आ ये तरह का ठंडी बैठे, और ठंडी लग गई हुए, जुकाम बुखार धइले हुए, वही के मारा नहीं उठी बैठे। उठ के जा झटपट माची चाह पानी बनावा। हमरे ठंडी लागी बाटे, चाह पिए के जून होई गए। हमरे ठंडी लागी बाटे, गरम गरम चाह पी दू घूंट तो किंची अंदर में गर्मी आवत। हमरे मारे ठंडी के लागत बाटे। हाँ, नहीं तो बूढ़न चौ आई हियाँ डर लगा के चली गई। नहीं कि बूढ़न चौ बर्तन वर्तन माजी डारे चाह वाह बनाई है। अब बुखार धइले बाटे, हम का करी बुखार धरे बाटे तो। हाँ, नहीं तो। और रजाई काहे ना उठाई लाई? आ छोटे जने तो परदेस में कमात है। आ दूसर भराई दिए छोटकी काई रजाई। हाँ, नहीं तो दूसर भराई रही तो हमरे एक ठो के दहरे वाला थे, एक ठो हमारी थी, तो उठाई ना लाई। जाती है ना बे गोहराऊ, जब वही उठी है, मजइहे धोइहे, तब हमहू काम करब, हाँ, नहीं तो हमहू ना करबै, हाँ, नहीं तो। अरे मोरी मैया रे मैया, दैया रे दैया, कैसे छोटकी आज नाई करी थी, कैसे हमारा है ना पटीदारी करती जात है, काहे ना उठी? देखी नहीं, या छोटकी, छोटकी, उठ के आवा ना, उठ के आए हैं, चल थाना झाड़ू लगाओ, बर्तन आके मांजा छोटका। या का तो ठंडी में हम उठी जाई थी, तो हमार करिया पकड़ लिया था, वही के मारा हम उठी थी नहीं ठंडी में। वल्ली रही थी वैसे। तब देखा ये देवरान के हमरे हमारा पटीदारी करत हैं। अरे मोरी माई रे। हला ऐसे खड़े खड़े बाहर ये निहुर हुर पउबे ना का भवानी की जाए। अब ऐसे बुढ़न चाहे, ये ओका ना जगाई छोटकी का। अब हमें जगावे हुआ चली गई वतनी दूर। एक तो हम उठ के बाहर आते, गोहराई तब ना उठती जाते छोटकी। छोटकी, ए छोटकी। का बात है? का है मार गोहरावत यहाँ? अरे उठ के बाहर आते, उठ के बाहर तू ना बर्तनवा। अरे रोज तो हम ही माजी थी बर्तनवा, आज तू माज लेबू त का छोट के होई जाबू? आज हमार तबियत ना ठीक बाटे, वही के मारे हम ना उठी हन। जिज्जी माज लिया बर्तनवा, चाहिए या किंची बनाओ तू हमहू पीत। चाहिए ना तो अब हम तू का तो समाई दे दिए बनाई के पी लियाबू। हाँ, नहीं तो, या तो हमार ठंडी में करी, हाँ, इतना पिरात है, इतना पिरात है, वही के मारे तो हम उठी थी ना। तो कहती है बर्तन माज लिया, चाह बनाई के हमें दे दिया। चाह मैं अब हम तू तो समाई बनाई के दे दिए, पी ली वल्ले वल्ले। हाँ, नहीं तो। का हमार चिल्लाई डारतिया, और वजह तो हम बहारत हन, और सैंतत हन, बर्तन माजत हन, खाना मचाई देहे यहाँ। हम बहारत है, चल के तू बर्तन माजा छोटका, चाहे परेशानी हो चाहे ना, हम ना जानी तू का कुल। अब कहत है ना आज हम बर्तन ना माजब, तो हम आज ना माजब बर्तन, आज तू ही न माजा बर्तन। अब ना तो हम सोचे रहन माजिन दिया भाई, लेकिन तू आज नोखे मुठी यहाँ आया है, कहियो ना माजा, ना धुआवा, ना बनावा, ना चनावा, ना गोबर, ना कोयर, कुछ ना करती। आज आए हो किंची झाड़ू लगावत है, तुम्हार चर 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 घर भरे मनी मारी, घर मचाई दे यहाँ। अरे छोटकी ते का कहत है, हम तो समझत नाहीं है ना। का कहत है ये छोटकी? का समझबू, का ना समझबू? कहत है ना, हमार तबियत ना ठीक बा, माजी धोइ लिया, बनाई लिया, तब का ना समझत है। आ जौन बूढ़ा नई नई रजाई भराई, दुई ठो का उठाई ले गयो, का समझती रही हो। हाँ, जब हम बर्तन न माजब, त ना माजब, चाहे माजा, चाहे बनावा, कुछ चाहे ना बनावा, हम ना बनाऊ। हमारे गेदहरा ना दुआ वाला है, पर ये खाना मांगी है। हाँ, नहीं तो, चाहे बनावा, चाहे ना। ए, हमारे गेदहरा का माजी धोए के बनाए के खवावती का, वहाँ जितना खवावती ना आया, उतना तो तू एक दिन ताना मार के निकाल लिया किया, घुघुटा नहीं के। हाँ, तो काहे ना कही, काहे ना कही? का तोहरे गेदहरा में खाए पिए वाले, तो तुम्हें काम बूता नहीं करावे के चाही? हमइन खाना बनाई, हमइन बर्तन माजी, हमइन जाई हुआँ गोबर पाथी, और जाई कोयर काटी, आ तू तो बल्ली रहत दिन भर। आ बूढ़ा दू ठो रजाई भराई के लाई, आ वहाँ उठाए ले गई दुइनो। तब तो ना जानी कि लावा छोटकी उतार एक ठी रह गई, इहे ओढ़े ओढ़े। वह धोती का कथरी बनाए हैं, वह ओढ़ी थी ठंडी में। आ गरगर गरगर काँपी थी राती भर। दिन भर काम करी थी, राती भर गरगर गरगर काँपी थी। अरे घुघुटा, जब कथरिया ओढ़ा थी तो काहे गरगर गरगर काँपा थी? हम कही थी तू काँपा रतिया भाई। हाँ, नहीं तो। आ कमाए का ना, छोटे के काहे फोन करिए तू? चट्ठर कमर दिए दिए हुआँ से। वो ना खूब दम दौड़े। हाँ, नहीं तो। अब हम जब ये रजाई भराई तो हम दोनों काहे ना उठा ले आई? आ दू ठो हमारे गेदहरवा है, हम हैं, तो दू ठो गेदहरा ओढ़ लिया थे, एक रजाई गेदहरा दोनों ओढ़ लिया थे, आ एक ठो हम ओढ़ ली थी, तो हम वहाँ बैठो के धरे है। हाँ, नहीं तो। अरे हे दीदी, जब बूढ़ा दो रजाई भराए रही नी, तब बड़ी भारी होतू कह दिया तू कि लाओ कथरिया दे दे, हमारे सब तर ऊपर साट लिया बे, रजइया और कथरिया, और तीनों मिला हमारे वाला रिजावे। और ले छोटकी एक रजाई तय वाली ले, और उठा ले ये कुदी, लपक के। हाँ, नहीं तो। तू इनकुल ओढ़त या, बिछावत या, तू इनकुल काम करा, हम ना काम करबे, हाँ। कहा था छोटकी तो हमारे मुँहे लागू ना, एकदम हमारे मुँहे लागू ना, हमसे अरबा जुना ना, तो फिर जान ले कि ठीक है, परे ना, फिर ये बंगे सर बंगे हो जाए छोटकी, हम तैका बार बार हम मिना करता है, हमसे अरबा जुना तय, बहुत ना तो खराब है हुए। अब कान खोल के सुन ले घुघुटा ही, हमरे दू ठो गेदहरा है, तो हम अपन गेदहरा लेके वैसे बंदी रहब। आ तू मन काहे बनाई के खवाओ, आ मन काहे ना बनाई के खवाओ, जाने? लेकिन हमका तो बोली सुना, घुघुटा ही। हाँ, तो कान खोल के तू सुन लिया। हमरे गेदहरा रोवे वाला ना है, हम बनाओ बचाना बना, चला तू वाली जा, हम चलता है वाली जा चुपाई मार के। हाँ, बुढ़न जमा है, के उठे मांग के खा ले हैं। हो देखा, देखा, हो देखा, ई तो हमसे टपा टपा बोले जाती बा, भाई बोले जाती बा। हम कहा था छोटकी काहे ना हमारे सामने से हट जाती थे। हमारे सामने से हट जा, छोटका घुघुटा है, हमारे सामने से हट जा। अब हमारे गुस्सा चुरकी पे जात बाटे, अब लगता गोड़े के लगे रहा, अब गोड़े के लगे हमारे गुस्सा चुरकी के लगे जात बा धीरे धीरे। हट जा, हम कहा था घुघुटा है, हमारे सामने से हट जा। ए बड़ी जनी, बड़ी है तो का बड़ी है तो? अब ये समाय ना कि तू हमका मार के हमसे काम कराई लेबू, जानियो? जानी बड़ी जनी। हाँ, तो इतना हम तोहरे लाते के तरे ना रहब, जानियो कि ना, हाँ, नहीं तो। रोजे हमहिन बर्तन माजत हन, हमहिन खाना बनावत हन, और हमहिन परसी परसी दियत हन, हमहिन जात हन, कोयर काटत हन, हमहिन गोबर पाथत हन, और कहती है हमरे चुरकी पे गुस्सा आवत बा। जानी बड़ी जनी, चाहे तोहरे चुरकी पे गुस्सा आवे, और चाहे तोहरे नाकी पे गुस्सा आवे, वैसे हमें डराए का ना, जानी कि ना। अब तू एक नंबरी है बड़ी जी, बड़ी जनी तू एक नंबरी है, तो हम 10 नंबरी हैं, 10 नंबरी। तू से कौनो चीज में कम आए हैं, जानी कि नहीं? हाँ, नहीं तो। हो, देखा घुघुटा ही हमका हाथ देखावत है, देखा, देखा घुघुटा ही रह जा, घुघुटा हो नहीं के। ये घुघुटा हो नहीं के लिए हमसे बजबू कहे जात है कि हमरे मुँहे लागू ना, हटी जा घुघुटा ही, हटी जा। लिया, और चाही बढ़नी, बढ़नी तुम्हें पीटी डारब। हो, देखा, ये लगा बड़ी जनी का देखा, हो, देखा। ये तो हमका झाड़ू ये नहीं के मारे लागिन। हे, देखा, ये लगा बड़ी जनी का। हाँ, ये तरह दिन से बनावत हन, खियावत हन, कौनो हमार जरती नहीं ना। आज ये बढ़नी लेके बहारे लागिन, तो हे देखा हमका बढ़नी ऐसे मारे लागिन। रह जाए अब, रह जाए, जब तोहरे इतना गुस्सा बा, तो हम तुमसे कम ना है, ना गवा बोला बना, पछा का छुआड़ा बना। रह जाए जुल्फा हो नहीं के। या का बढ़नी है लावा, हमका दिया बताई, हम तोहक बताई दिया था। रुकी रहा जुल्फा हो लिया, लिया जुल्फा हो लिया, लिया जुल्फा हो लिया। हमका बढ़नी से मारबू, बढ़नी से मारबू हमका। लिया जुल्फा हो नहीं के तोहर मुँह नोच के धाई दिया भाई। जुल्फी उखाड़ लिया भाई, मुँह नोच दिया भाई, अँखिया फोड़ी दिया भाई। हे जुल्फा हो नहीं के, एक दाई वहरिस पटकी, एक दाई यहरिस पटकी घाप से। लिया जुल्फा हो। अरे माई, माई रे, अरे माई हो, अरे बूढ़ा कहाँ गए? दौड़ा, गोहार लगा, बूढ़ा, गोहार लगा। अरे घुघुटा ही हमका मारी दिया, गिरा दिया बा, भुइयां पटक दिया बा। अरे माई, माई हो, ई दादा की माई हमका चढ़ी बैठी बा। अरे राम रे, अरे गोहार लगा, अरे बूढ़ा दौड़िया बा, अरे सासू अम्मा दौड़िया बा, छोटकी हमका चढ़ी बैठी बा, अरे राम, अरे माई हो, मुँह मार फाड़ डाल दिया, नोच डाल दिया। अरे दादा, सासू अम्मा दौड़िया बा, गोहार लगा हो, गाँव वाले गोहार लगा, ये मार छोटकी हमका चढ़ी बैठी बा, अरे मार डाल दिया। अरे का करे चिल्लात या, हरिया चला लिया। हाय। ए, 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 हाय। लिया, चढ़ के लतिया आई, माँजत हियन, धोवत हियन, अउ माँज लिया आज बर्तन, तबियत हमार नाई ठीक बा। मार ये देखा जुल्फा हौ लइके कुचरा बहारत रही, बढ़नी लइके हमका मारे लागी। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, ई तो छोटकी हमका चढ़ के लतिया दीस। अरे मोरी माई रे माई, हम ना जानत रहन कि छोटकी हमसे बाजी परे, हमें कौन पता रही कि बाजी परे। हम तो कहन लगा कुचरिया ला मारी दी, कुचरिया पे डराई जाए, भागी जाए हमरे लगा से। ई तो हमका झूठी पारी मारे लागी, अरे मोरी माई रे माई। अरे सासू अम्मा बाहर लगा हो, दौड़िया सासू अम्मा छुड़ाई दिया, हमार हड्डिया कुल टूट डालती जाए, दबाई दे बा, हमरे ऊपर कूदत जाए। अरे मोरी मैया रे मैया, सासू अम्मा सुनती ना है, कहूँ चली गई, का जानी। अरे मोटकी जीजी, तू ही दौड़िया छुड़ाई दिया, लेकिन आई हमका कचरी डालती है, एकदम कचरी डालती है। अरे बहिनी, ई तोरे सब जनी का करतिया? को ललका, को दखिना, ई का करतिया तोरे दुनो जनी बहिनी? ई का आवाज करे लागी दुनो जनी? ई तो मारी का मारा पटकी पटका करे आ तोरे दुनो जनी। अरे बड़की जीजी, देखतिया, तोहरे सब देखतिया है, अरी बगल के हुआ। जब से आए हैं, मांजत हैं, धोवत हैं, बनावत हैं, खियावत हैं, गोबर पाथत हैं, कोयर काटत हैं, सारा काम हम कई ली थी। आ इनका हाइमस पट्टीदारी नाई करी जानियो बड़की जीजी। आओ, ये कहो कि ना, आज आओ, बूढ़ा दू ठो रजाई भराई के लइके आया है, ये दुइनो रजाई उठाए लइ गई आज कई दिन से। अब हम उहे कथरी ओढ़ी थी, पुरान धोती कथरी से है जीजी, कहा था राम दे मोटकी जीजी, उहे कथरिया ओढ़ी थी, दिना भर कमावा करी थी, रतिया हुर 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 हुर, वही में कांपी थी कथरिया के तारा। अरे बहिनी, ये साइड तो बहुत ठंडी हुआ भाई, करा था कथरी ओढ़े गुजारा बात है। जानी मोटका जीजी, आओ, उहे कथरी ओढ़े रहे ना, आओ, का कहती नहीं, मारे जाड़ के, हमरे मारे जाड़ के खोंखी आवे लाग, ये मूड़ पिराए लाग, आज हम उठे ना, मोटकी जीजी, आ, बूढ़ा आइन बाहर आइन, हम कहन कि आज हमार तबियत ना ठीक बा, सासू अम्मा कह दिया कि जीजी हमें कह लिए आज। अब बूढ़ा गई, इनका जगाइन जानी मोटका जीजी, आ, ये आइन, आ, बढ़ानी लइके बहारे लागिन, हमें गोहरावे लागिन। आ, हम कहन जीजी आज हमार तबियत ना ठीक बाटे, आज कह लिया तू चाहिए भैया किंची बनाई तू हमहू पी तू थी। आओ, बस गरियावे लागिन ये। आ गरियावे लागिन जानी मोटका जीजी। अब आयन निकल के बस मारे लागिन वही बढ़ानी है, बढ़ानी है हमका। फिर जानी मोटकी जीजी, हमरे लागी गुस्सा, फिर हमहू अरबाजी पारे ना। अरे जीजी, हमका बहुत मारी दीस, घुघुटाई बहुत मारी दीस। बरवा उखाड़ लीस, देखतिया मुँह हमार नोच डाली, रखिया आँखिया में नहवा लाग, देखतिया सब। एकदम करिया रीठा होई गवा। अरे जीजी, का कहतिया, चढ़ के ऊपर हमरे कूदत रही, कुल हमारा हड्डिया वड्डिया ऐसे कुर्र कुर्र बोलत रही। अरे जीजी, अरे मोटकी जीजी, हमका बहुत मारे बा घुघुटाई। अब हम एकरे साथे रहब ना। अरे जीजी, अब हम ऐसे अलगे रहबे, एकरे साथे ना रहबे। जानी जीजी, आया ना खड़ी भयन, कहती बा हमरे आगे सामने से हट जा, हट जा। हम कहन का एतना डरी परी बाटे, काहे का भागी जाई? और वो तो करती नहीं है, तो एक दिन कह लेबू तू, तो का हुआ? बस जानी मोटका जीजी, आ वही कुचरी लाए हमका लागी नहीं मारे ये बड़ी जनी। आ फिर मारे लागी तो फिर हमरे लागी गुस्सा। फिर हमहू कहन तू से कौनो चीज में कम ना है, आधा का हिस्सेदार है, तो का करे तू से हम एतना मार खाई, हमहू फिर जुटी पारन। फिर एनहू हमका मारत रहन जीजी, हमहू एनका मारत रहन। हाँ, तो चाहे जे हारे, चाहे जे जीते, हमा का बा, को बड़की जीजी? हाँ, नहीं तो। ओए, आधा का हिस्सेदार ये हुए, आधा का हिस्सेदार हम हुए, आधा आधा हिस्सा बट जाए, अपन दोनों जनी अलगे अलगे रहा जाए। अरे बहिनी, उ तो हइये बात है, लेकिन एक जनी जौन बूढ़ा है, वही के करे साथे रही है, के अपने मन का राखे, तब तो तू कहबू हम ना राखब, ये कहिए हम ना राखब, सबसे ज्यादा गति तो बूढ़ा का बात है। चल, तोहरी वार जाए, तोहरी वार चार बात पावे, उनकी वार जाए, तो उनकी वार चार बात पावे। गति तो भाई बूढ़ा के, तोहरे सब के कवन, तोहरे सब अलगे अलगे हो जाबू, बढ़िया ही रहे। हाँ, नहीं तो। हाँ, तो अभी देवरान जेठान दोनों जनी भाई हिस्सा हंसी से झगड़ा कैली, झगड़ा से मार पीट कैली, मार पीट से पटकी पटका कैले हैं। अब इनके सबका भाई समझावे के बात है। हाँ, तो आज का वीडियो बस यही तक का बा। चाचा आओ, भैया आओ, भाभी आओ, बड़की जीजी आओ, बच्ची। हाँ, तो वीडियो जे जे देखत हुआ, वीडियो का लाइक करा, चैनल सब्सक्राइब कर दिया, और जौन लाल लाल घंटी बा, ओका दाबी दाब सब जने करिया कर दिया जा। और मिलब अब कुछ देर के बाद अगले वीडियो में। हाँ, तो तौला के लिए जय राम जी की, जय राम जी की।